अरे हमारे जिज्जी, आज घाम होइगे बहुत जनिक के बड़े भिन्ना चाउर धो धो झुरवाए दिहिन हो। अरे तो बहिनी, जब रहू बाबा देखत रहू रोज बरसै, रोज बरसै, न जानी केतना पानी उनके घरे होई गए रहा, मने चारों ओर बाढ़ी आई गए बा हो, खाली आपन गँउवा छोड़े, बाकी कुल गाँव बूड़ा है। अरे दादा, यह घमवा अगर कल्हियाँ भय होत ही, तो हमरे लोग मशीनी पर आज दई दीत पिसावे का, तो हमरे लोग जानी तो बिहानो नाई घाम होई, कौनो हिसाब से ती पंखा तरे झुरवावा गए, और बैठे बैठे जाँता पर पीसा जात है, का करा जाए? हो जौने का चक्कियावा हुआ, वो गँउवा में कहत बड़ा पानी भर गया, जाही लायक नाई है, सो तो मरे के परी यही पीस के। ए बड़की जीजी, ललका जीजी केहू से कहो ना, जानत हियो, अरे अपने गँउवा में बहुत जने ई पुरनका चौरा पर सलिया वाला पिसाई लीन हो। ए बहिनी, तब का करें, आधा जने का धान बूड़ी के खेते में बाढ़ी आई गए। जाओ जीजी, अरे ऊपर वाले का बड़ा गलती है, जब बरसे क जरूरत रहा तब नाई बरसिन, और जब काटे का आए तब बड़ा बरसे लागे। भागो भली भाई, तो कहा हमरे लोग दिमाग लगाई के चाउर धोए डारन, चार पाँच रोज में पंखा तरे झुराई गए लट पलट के। और जानत ही, बहुत जनी जे अभी आज धोइहैं के अघाई जइहैं। अब तो सुनी तो तीन चार दिन दादा लाइटियो नाई दी हो, ई बढ़िया के मारा। अब लाइट नाई देत बाटे कि अर्थिंग उतर जाई पनिया से। आ का करे का, हमरे लोग का जाँता पर पीसी डारा गा है, उरुद भी आई दिया भाई। अब फरा तीनों जनी मिलकर बनाई डारा जाई, और मर्दे मर्दे का अपने पूजा कर लिया जाई, चलनी ला ला। हे जीजी, चलनी हमा पूजवा करबू, चलनी ला ला, जैसे मर्दान का मुँह देखी जाता चलनिया मा, गौवा मा तो इमेर केहू नहीं करत। अरे, हमरे लोग अब सहियर का नकल कराओ, चलनी मा मुँह देखा जाई। तब और का, अपने आप का बदले का चाही, नाई कि दादा सरसों ये लादे रहे तो सब है लादे। अरे हे जीजी, अरे दलू फिर घेरे आवत हो, अरे दादा जल्दी करो। ये हमारा बहिनी फिर नरक होई का? जीजी, अब चलो जल्दी जल्दी धरवाई दियो, ओकरे बाद में उरुद उरुद भेज दो दादा, और तैयारी वैयारी करके चलो तीनों जनी मिलकर फरा फरी बना डाली हाली, ओकरे बाद पहनो ओढ़ो कभी चुनरी उनरी मूड़े पर धरे खाए, और पूजा का सामान जुहावे खाए। हाँ हो, चलो सभई मिलकर कराई लियो। वह तो हमहू कही थे जीजी। चलो फरा फूरी बनाई लिया क्या, चलो पूजा पाठ का तैयारी करो। हे दखिनहा, चुनरिया तीनों जनी कहिए रही हो जौन मुड़ो धई के पूजा खा। हाँ जीजी, हम कुल धरिया बाटी, हमार काम लुसुर भुसुर वाला नाई रहत है। ये दादा के का काम लुसुर भुसुर वाला रहत है? हे ललकी दखिनहिया जानत है, अरे आज झिनकुआ के पप्पा कहवा से होत हरिया। अरे जइहा फरवा अरवा बनावे लागी तो हमें दौरा दौरा अब कहे, हाँ हाँ मोटकी बना डार बना डार ढेर का, जली नहीं दो तीन रोज तक बासी खाबे तोर पेट नहीं भरी। ओ भैया जीजी, अरे बुरा ना मानो तो एक ठो बात बताई। अब बहिनी बताओ का तो बताओ, का बुरा ना मानो, इनका बतिया ऐसा रहत है। हे जीजी, जानत हियो, अरे आज सपना देखेन है कि झिनकुआ के बप्पो आई गए अचानक है। हे बहिनी, नहीं तो ई दखिनहिया भी कही था कि उनका नाम नहीं लिखा है, झिनकुआ का बप्पा आई गए सपना देखेन है। ये औरो औरो ना करे रही है, सपना में ना देखिए हमसे बताइए रोज। हाँ वैसे करी है जीजी, ये जैसन के खखिया आ जाला ये वक्त पर। हाँ दादा, तोहरे लोग तो हमरे बाती पैसे रिसियाए लागल, जब देखेन सपना तो बताई था। कौने टाइम देखे रहू सपनवा तू हो? आ जीजी, पछिलहरवा का आ जाए। हाय रे दादा, अरे पछिलहरा का सपना सही होत है। वही जीजी, इतना नाई सन के डराए के काम है, कह दे तू बियाह करो तो हम पहले हैं। हे दखिनहिया, अच्छा ई बता, सपनवा देखे के बाद पछिलहरवा के फिर सोई गए रही? नहीं जीजी, कुछ ना सूतन उतन, देखन सपनवा, ओकरे बाद अखिया खोलला खोलला रहि गा, जगते रहि गए, फिर उठन झाड़ू बहाड़ू करे लागन, बर्तन सर्तन माजे लागन। हे जीजी, तब तो जानो गड़बड़ है। अगर सपना देखो पछिलहरा का, और एक झोंक दुई झोंक सपनवा देखे के बाद अगर सूत लिहू, तब उठियो, तब तो जानो उ सपना नाई फलित होत जीजी। और अगर दादा सपना देखे के बाद आँख खुल्ला खुल्ला रहि गयो, जगते रहि गयो, तब जान लो सपना फलित होत है। होई चलो, अपन करेजा मजबूत करे है, आई है तो फाड़ बांधे रहब, हमहू कोनो डरात नाई है। हाँ, तब और का जीजी, कुछ नहीं डरात है। हे, अरे एका चलो तोपो ढाको, कुल झुरात है फरवा अरवा। और ऐसे बैठी रहो बाती बाती में अपना सपना का बात बतुआ, बस अब पूजा पाठ का टाइम निकल जाए। हो देखो चंद्रमा निकले का टाइम होइगा, चलो हाली। हाँ जीजी, हमार तो मारे पियास के गटई सुखात है। अरे दादा, काहे तोहरे भर सुखात है, सबका सुखात है, सबे भूखा रहा कहो जीजी, जहाँ पर रही अट्ठू निराजल रही। अब भागो बहिनी, हमरे पियास उआस नाई लागे, चारों ओर बाढ़ी आ, केकरे पियास लागी, हमरे तो खाली भूख लागा है कि कब झट्ट से ती फरवा खाई गबर गबर। हे जीजी, एक ठो बात बताई। यह देखो जीजी, ये बात, बात ऐसे बढ़ी है। सुनो, चलो पूजा पाठ का झट से इंतजाम करो जानू। अब बैठ के यहाँ एक ठो बात बताई, दो ठो बात बताई, तीन ठो बात बताई ना करो। बाद में जब पूजा पाठ हो जाए, खाए बैठो सब जनी, तब बात बतायो। ठीक है दादा, तोहरे लोग तो ऐसे रिसिया जालू हमरे बाती पर। तुम्हारे कोनो बेचा है, सब है कहा था का एक ठो बात बताई, तू बहुत बाती बात बढ़ावा करे लो बैठे बैठे। जल्दी ना उठो, क्या कहा था ना उठो ना कराओ। चलो कइ लो हाली से। हाँ, चलो। अथवा हमरे लोग पूजा पाठ कइ बहन, अब हमरे लोग का आशीर्वाद दिया अपने अपने मेहरारू का तीनों जने। पहले के दी आशीर्वाद? अरे मर्दे, कौनो उ है के दी पहले आशीर्वाद, कौनो नाव लिखा है, जेकर मन कहे दे दियो अपने मेहरारू का आशीर्वाद। नहीं, ठीक कहा था ललका जीजी का दुल्हा, तू नहीं जानत है, पहले बड़की जीजी का दुल्हा दी आशीर्वाद, बड़े जने। जियो जागो मशहूर रहो, दोनों आँखी के सूर रहो। अच्छा भला भाई, कौन मेरा आशीर्वाद दिहो कि जियो जागो मशहूर रहो, दोनों आँखी के सूर रहो, तो कैसे तुम्हें बनाए खियाई? ये मजाक किहन है। दियो ना फिर से आशीर्वाद, ओकरे बाद ललके दुल्हा दिया, दखिना दुल्हा दिया, हमरे लोग पियासल है, भूखान है। आशीर्वाद तो तुहा हम हरदम दियल करी, कैसे मोट टाट सुन्नर बनी रहू, यक्को रुपया का दवाई हमार ना लागे कि चलो दुबराई गहू दवाई कराई दी। बहुत बढ़िया आशीर्वाद दिहा। अब ललका जीजी दुल्हा आशीर्वाद दिहा ललका जीजी का। दियो हो। दियत हई, दियत हई, हमेशा ऐसे खूबसूरत दुबली पतली सुडौल बनी रहो और जुल्फी हमेशा कटाए रहो किनारे किनारे कनपटी के। बहुत बढ़िया मुँह का आशीर्वाद मिला जीजी। अब तू हमें दियो हो। थोड़े का सांवर हो और गोरहराई जाओ, हमेशा ऐसे हर कौहर करा करो। ओ देखो, कहत है हर कौहर करा करो, कहत हो कहत है। अरे दादा, आज ना रिसिया रिसिया दोनों परानी। अरे भैया, कोनो बढ़िया आशीर्वाद दे दे, दखिनहा खुश होइ जाए। आशीर्वाद हमार हमरे मेहरारू के ऊपर हरदम बना है, तनिक भर गोरहराई जाए और बस तनिक तोहरे दोनों जनी से थोड़े का सांवर हई। हाय रे ददई, हे जीजी, इन्हें बड़ा चिंता है कि हम तनी भर गोरहर होइ जाई। आखिर मनता महाता ना तो कैसे इतना चिंता करता है। बहुत बढ़िया आशीर्वाद दिहो। अच्छा, ई बताओ, ई लोटवा का पनिया का करा जाए? अरे अब्बा, जब चलबा फरवा खाए तो वही मुँह में ढरकाई दिहो, हमरे तीनों जनी पियावे का अपने हाथे, मर्द लोग पियइहैं, मेहरारू पीहैं। अच्छा, तीनों जनी का हम ही पियाई? अब आगो भला ना तीनों जनी का काहे पिएबो? तू हम्मे पिएबो, ललका का दुल्हा ललका का, दखिनहा का दुल्हा दखिनहा का, मने तीनों जनी तोहार हो जौन तू सबका पिएबो। तू ही तो कहियो कि अब जब तीनों जनी फरवा खाए जाब तो मुँह में ढरकाई दिहो। अरे तो आधा जो फरा खाए में लाग है, दो खान है तो क्या सब वाला? जीजी चलो, हम तो पियासल हई। ए, एक टोक कुछ गावा बजावा नाई गए। हे हाँ रे, ला शुभ कह दी। आजा रे आजा चंदा, तू लाख दुआएं पाएगा। चांदनी रात में हर सजना अपने सजनी को देखेगा। या नाना चंदा तू नहीं आयो, तू जो अइबो तो सनम शरमाई के कहूँ चला जाए ना। अरे कहूँ ना क्यों जने जाब, चलो पानी पियाई।